मेन मेन बर्तन माज दिहे है। आ जौन यहाँ रह खाए खाए छिछियाए हैं सब जनी, अबे मांजबै धोबै करिहैं। ए नाही का, का ठेका ले ले है, खाए खाए बहाए रहे दिन दिन हम मांजी। देखा थे दीदी, आधे बर्तन में मांजे बा, आधे बर्तन में छिछियान बा हरिया है। ओ हे भौजी हे, ई बतावा। हाँ, का बताई? कोहा ई बतावा, वो भजनिया मांज ली, करैया मांज ली, तवा करछुलिया मांज ली, अब बाकी थरिया जौन खाए खाए धरी है, का के धोए? जे खाए हुए धोए धोए धरे, ठेका नाई ले ले है, छिछिया छिछिया धरबू सब जनी खाए खाए, चरी वारी बहबू हम मांजब जाए के। ई कौन बात है भौजी, बर्तन धोवत है तो मनई सब कुल बटोर के कुल धोवत है कि दू ठे धोए के तब के छुट्टी पाई जात है। हे देख दीदी हे, झाड़ू लगाए हैं, सब्जी उब्जी छिलका उलका कुल ऐसे बहावा बाय। अरे हमारी माई हो माई, ई घर बहारा लागत बा, एकदम जैसे झाड़ू ये ना छुई। ये सहूर सिखाए हैं तोहर माई तुहका, ऐसे झाड़ू लगावे सिखाए हैं? अरे हमारी मैया रे मैया, हे देख दीदी बर्तनवा, करइहा मार के करिखवे ना छूट बा, अब भदेलिया मारे जूठ के लागत। अरे बापा रे बापा, करछुलिया ना ढंग से मांजे बा, कुल करछुलिया में जुठवा छुपा बा। कोहा ई बतावा, तुहका घर संभारे ताई हमरे सब लाए है कि घर बिगाड़े ताई? हाँ? यही से तू टहल करबू, यही से घर दुआर संभारबू? बर्तन मांजे के सहूरे नाई ना, का घर दुआर संभारी है? हमरे नाई सहूर बा, तोहरे सहूर बा, तोहरे सहूर बा, तू ही मांज लिया करा। आई हैं बड़ी महीना से आई बैठी हैं अपन अपन घर दुआर छोड़ छोड़, हमका यकी बतावती हैं। माई हमार नाई ना वही मारे तोहर संभारे आए रहन कि एक आध महीना रह के तोहर सहूर संस्कार सिखाए देब, हमरे सब बताए देब कैसे का हुआ थे कहाँ। कौनो शौक नाई लाग रही हमरे सबका अपन घर बिलवा बिलवा तोहरे घरे आके बैठी रही। संभारे आए हो कि और बिगाड़े आए हो दोनों जनी? जब देखा तो झौ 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 लगाए रहा तू, जब देखा तो चौ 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 चौ। वैसे तोहर सहुरवा बा, जब कुछ करबे धरबे न करबू ढंग से तब बोला भैया। तूने भले तो हमार माई रही, बीमारी रहत रही, लेकिन घर दुआर एकदम चमचमाए रहत रही। तोहरी खान ना बर्तन धोवत रही, आधा जूठ वही में लाग रहा है। तोहरे बर्तन धोवत ना सहूर बा, त और कथुक सहूर हुए? हाँ, हमरे ना सहूर बा, जा। हम जैसे मन कहे वैसे करबे, तू के हुआ बोले वाली? हमरे भाई तोहार बियाह का होइगा, हमरे भाई की जिंदगी झंड होइगे। हैं, तू महा फूकनी है, मालू सब बर्बाद कर देबू। हाँ, तू बड़ी सिरजनी हो, जा वहीं अपने ससुर में सिरजा, हम फूका भैया, अकेल है फूकी चाहे तापी। छे, हमार माई दादा कुल बड़े गा है, तो फूका देता है। जब तोहरे दोनों जनी कहीं आए आए रहे के रहा, का करे भावक बियाहवा करायो, यहीं रह गए हुआ तू अपने भैया पाए। का भाई, बस अब उल्टा ना बोलियो ना, फिर ठीक ना करे। का ठीक ना करे, का कह लेबू, का कह लेबू? अरे तू ही का कह लेबू? हमारे सब अपने नैहरे है। और देखा, हमारे सब एक महीने से घर दुआर छोड़ के ही परी है कि चलो भौजी नई नई आई हैं, इनका संभाल दिया जाए, सहूर संस्कार बताए दिया जाए, कुल देख भाल लिया जाए। तवन हो देखा, उल्टे ना हमारे सबका घुघुआती हैं। ये संभाल ले हैं, ये फूंक दे हैं और बारी जाए, आग लगाई दे हैं। हाँ, लगा तो दिया भाई करब, आग लगा दिया, बर जाए। जब देखा तब दोनों जनी कपारे चढ़ी रही हैं हमारे। बने बने दिया था, बैठे बैठे पिए लती हैं, ऊपर से हमहिन का चिल्लाती हैं। अरे बड़े तू बना के जून खाना का बनाई दियो, जैसे लागत मैं सबका जिंदगी तू ही खवावत रही बनाई। तू से समकिया रहे, हमारे सब बनाई खाई लियत रहन है। हैं, ना जानत रहन कि ये से मिल जाबू। सोचे रहन भौजाई आए, अच्छे से बनाए खवाए, हमारे सबका, हमारे भाइयों का, सबका देखे भाले, संभारे। लेकिन तू तो महा फुकनी निकरी। खाली उनका मुँह चिकन दिया खा, बाकी करतब नाई ना एक्को। हाँ, हाँ, नाई ना हमारे करतब। का कह लेबू? आज आवे दिया भैया का, आज बताओ। कह दिया भैया इसे, इसे ये करत है, अब हमारे सब जाती अपने घरे रहे हैं फैला हरे, चाहे बरई है, चाहे फूक दई है तोहार, हमारे सब ना जाने। सब जनी रहा, यहीं रहा अपने भैया के लेके। हम खुदा अपने माई बुलाए हैं, हमार माई आए बे हम चली जाबे, तोहरे दोनों जनी झार ना सहबे। बड़ा तू झार सहती हो, मने नीके ताई बोलत है, तुहे बेकार लागत बा। अरे अकेले है, ढंग से बनाऊ तू खा तू, हमारे सबका हुआ यहीं बैठी ना रहबे। अब एक दो दिन में खुदा चली जाबे। एक दो दिन में चली जा, चाहे यहीं रहा, हमसे मतलब ना है ना, तोहरे सबका बोली हम ना सुन पाऊ। हाँ, मार तू का बोली मारत है हमारे सब। कोहा तोहारी कौन सहूर आटे? कराही मांज लिहू, भदेली मांज लिहू, करछुल मांज लिहू, और जौन अपना खाए रही ओका मांज लिहू। हमारे सब जौन खाए रहन ओका बगली एक धई दिहू, यही से तू करबू? झाड़ू लगाए हैं ये, यही इतने दूर में लगाए हैं, वो ठीक से ना है। कचरा जारी वारी परे बाटे, और घर दुआर पूरा परे बा बहारे का, ना कौनो साफ ना सफाई। कहो हे, हे, का तू सब जनी हमारे बिटिया जीव का लागी हयू? देखा था माई, दोनों भाई हमारे जीव का लाग गई सबेरे से। तू का कहन चली आओ जल्दी, हमका लिया के लेके चला, इनन के साथे ना रहबे। भाई, 2 दिन पहले अपने भाई चुंगली लगा के हमका पिटवाए रही, इनन फिर चाहत है कि हम मारी जाई। उलुक्का छाटत यहाँ, अपन सहूर ना देखी है कैसे बाटे। का सहूर देखबू हा? हाँ, का सहूर देखबू हमारे बिटिया के? तो सब दिन सहूर बड़ा नीक बाटे, हाँ? नीक तो है ये बाटे, इनकी खान हमारे सब ना करे। अपने ससुरारी, हमारे सबके ससुरारी, ससुरारी में जा देखा कैसे रही हमारे सब। अरे बड़ा नीक सहूर बा तोहरे सब जनी के। देखत तो है, जब से आई देखत है हमारे बिटिया झौ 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 लगाए है दोनों जनी। मने हमार बिटिया अकेल, आ तोहरे दोनों जनी हमारे बिटिया के जीव का लाग गए है। हमार बिटिया वैसे है ये है, हैं? कुल त छोड़ा, तोहार भाई दहिजरा पूत काहे हमरे बिटिया के मारिस? काहे हाथ उठाइस बिटिया के ऊपर हमरे? मारे वाला काम करी, मारी जाबे करी, हमरे सब काव करी। काव करबू? अरे तोहरे दोनों जनी अगिया लगाए। आए होबू, तोहरे दुनो जनी के जाति मारे होए उछिन्नी गाड़ा। अपने बिटिया के ना समझाबू कि कैसे रहा जा ससुराल में, कैसे नाय, उल्टे हमरे सबका दोष दिए है ना, तोहरे सबका दोष दी। अब का अपने बिटिया के समझाई, का हमार बिटिया नाय करे जानत, हमार बिटिया कुल कइ लिया था। बहुत कइ लिया थी, कइ लिया होती तो काहे का करे हमरा सब बोली। बस बहुत होइगा, बहुत तू सब जनी हमरे बिटिया के सताइ लिहू, बहुत मरवाइ लिहू, पिटवाइ लिहू। अब एक मिनट हम अपने बिटिया के हियाँ ना रहे। चल माई चल, अब हम यहाँ खुदै ना रहब। हाँ, चल हम यहाँ रहबे न करब। तोहार भाई आए तो कह दिहू तलाक का कागज लेके पहुँच जाए, हम अपने बिटिया के तलाक कराउब। जा तू ना कराइ लिया तलाक हमसे, हमरे सबसे काव कहती है? हाँ, हाँ, कराउब तलाक। तोहन किहाँ हमरे बिटिया गुजारा ना होए। अब अपने बिटिया बढ़िया घरे बियाह करब। हम तो सोचे रहन कइ दिया था अपन निबरे दुबरे रहिहैं ढंग से, लेकिन अब तोहन के घर साथे गुजारा ना है ना हमरे बिटिया। हाँ, हाँ, जा, जहाँ जइहैं वहीं तारी देइहैं, आग लगाइ देइहैं, बर जाए पहुँचते। ओ तो टिपिर टिपिर बोलती है, हमार बिटिया आग लगौनी हुआ, तू ना आग लगौनी हुआ, पानी एकदम सर से ऊपर चला गा बा, एकदम बिल्कुल। अब हम तोहरे घरे अपने बिटिया के ना रहे देब। अब फरखती होए तो होए। चल बिटिया, दुनिया में लड़कन के कमी नाहीं ना, एक से एक लड़का पड़ा है। कौनो सरकारी नौकरी वाला देख के ना, कौनो बिजनेसमैन देख के तोर बियाह कराइ दियब, जाए रानी बन के रहे। एकरे घरे हुआँ मजूरी ना कर, नौकरानी ना बन के रहे, बन के रहू हियाँ। हाँ माई चल, चल हम ना रहब हियाँ। खटाए खटाए मार डारा था इन भतार काटी। हमसे बर्तन मंजवाइहैं, खाना बनवाइहैं, अब ऊपर से चिल्लाबो करिहैं, ई नाहीं सही के है, ऊ नाहीं सही के है। रोवा ना बिटिया, अब की तोहार इतना बढ़िया घरे कइ दियब, रानी बन के रहबू। हाँ जा जा, ले जा अपने बिटिया का। बड़ा नीक सहूरो सिखाए हऊ ना, रानी बन के रहिहैं। नौकरानी बने के तो सहूरे ना, ना रानी बनाए के रखी। अरे जाए दे दीदी, चली गई चपराहिनिया, घर पाक होइ गवा। यही कहत है बहिनी, ना कुछ करत रही ढंग से, ना धरत रही ही, ऊपर से खर्चा अलगे बढ़ाए रही। रोज फरमाइश करे भैया से, ई लाया, ऊ लाया। अब चुप्पे चुप्पे चाट चाउमीन मंगा मंगाए खात रही। दोनवा कुल वही बेड़ा तारा धरे बाट। अरे दीदी जानती ना है, बियहवा महका काला जमावा। अरे वही काला जमावा, वही जौन बेटा का डेक्सिया हुअत है, वहमा भर के धरिया बा। ओ ही रे मोरी मैया, सरी जाए उ तौ। सरी गवा बा दीदी, एक महीना होइगा सरबई न करे। बतावा, बुआ उआ जाए लागिन ही, काला जामाई नाई रहवन के सबका दिए ताई, लड्डू दे दे विदा किहन। अइया नानी चोराए के धइले है रही। अरे दीदी, डेक्सिया में चोराए के धरे रही, और वही बगलिया टंकी रही, वही टंकिया में भर के धरे रही। अब खाइस ना, एक्का कुल सरी गवा बा। हाँ ही रे मोरी मैया, इतना नात रिश्तेदार आए रहे, यही के मारा ढेर के बनवावा रहा कि जाए लगी है सबका विदाई दिया जाए, मर मीठा दिया जाए। अब ई ननियावा कुल चोराई लिहे रही। अब का दीदी चल दिया खाई तहका बेडा तरा, कुल रसगुल्ला वे रसगुल्ला धरा बाय। महा गंधौरी मेहरारू रही, भले चली जाए, छुट छुटैया हो जाए, भले रहा, भैया के जिंदगी बची जाए। सही कहत है दीदी, ई चली जाए, उज्जर बाटे, ई ज्यादा करे नखरा आवत है। दूसर बियाह कर दिया जाए भैया का, भले तो करिया रहे, लेकिन कम से कम घर दुआर संभारे तो, काम धंधा तो घर का करे। ठीक कहत है, चल चल चल, कमरवा साफ कर दी भैया, ना गंधाए लागे भैया, सोई न पाए। चला दीदी, देखाई वही बेरा का लगा, चाट, चाउमीन, कुल्फी फुल्की कुल खाई खाई वही धरे बाटे। अब काला जमावा कुल धरे बा। अब और तब और कपड़वा वो अपन कुल निकाल निकाल वही कुल बहाए बाटे नहाए नहाए, एक्को कपड़ा नाय छाटे बाय। अहि रे मोरी मैया, एतना व्यवस्था बा हमरे घर मा, लेटरिन बाथरूम, आ कुल छाँटे धोए वाला वॉशिंग मशीन फशीन कुल बा, तब ना कपड़वा छाँटत रही। कुछ नाय छाँटे बा दीदी, वैसे कुल धरे बा बहाए के। जा जैसे लइके जाती है बिटिया के ना, वैसे राम करे हमरे घरे दोबारा अउबो न करे। भले अपने भाई के करिया मेहरारू ले आओ, लेकिन तोहरे बिटिया के ना लावा जाए। हे बिटिया, चलत तो हयू घरे, लेकिन सुना, अपने भौजाइन से कुछ बतायू जिन कि माई तलाक लइके आई बाटे, ना कुछ कराए के आई बा। ई रुआवा गावा ना, अब फ्रेश मन से चला, अब आराम से अपन रहियो खायू, फिर कुछ दिन के बाद तोहार दूसर बियाह कइ देब, अब बढ़िया जाऊ रानी बन के रहियो। ठीक बा माई, भौजाइन से कौनो चीज के सांस लिहियो ना। ठीक बा माई, ना लियब सांस। बतावा भला, इनके उछिन्नी गाड़ू के मार सहे हमार बिटिया, इनके बहिन के बोली सुने, कुछ ना सुने के जरूरत बा। चला, चल के अपन ही नैहरे में रहा, कइ देब शादी बियाह, जाऊ ठाट से रहियो। आहाहाहा, बुढ़िया गई बा बिटिया खिया, आज तो एकदम आजादी बा, इतना शांति बा घरा में कि जैसे हमार घरा आज स्वर्ग होई गवा बा। बूढ़ा हइये नाई है, चार थरिया खाई लिहन, अब चलत हई तान के सोउब, फिर जवन होए तवन देखा जाए। टहल बूत होबई करे, टहल तो रोजे बा बहिनी, जतने टहल करब ओतने टहल बाढ़त है, है नहीं तो। बूढ़ा रोज रोज इतना ना काम करब, अब तऊ आराम करब ना। बूढ़ा रोज रोज इतना ना काम करब, कुछ तऊ आराम करब ना। बोला बूढ़ा माई की जय। जा बूढ़ा, भगवान करे आज तू अउबे न करा। अब आज का 4-5 दिन तक ना आवा, हमरे सबका मजा मजा रहा है। बुढ़िया रहत बहिनी दुपहरिया में नाय सोवे देत, आज बुढ़िया बाय ना चली खूब जीव भर के सोई ली। हो देखा ये कई नानी कई सौनार नाधे हैं। ए दखिनाही, ए, यही दुनिया तोहरे सौदा परा बा, उठत हयू कि नाय? अरे अम्मा, आइ गयू, बड़ी जल्दी आइ गयू तू त। तू का सोचत रही गुगुट्टा हो, वहीं रहि जाई, हमहू आई ना। आ बहिनिया, आ बैठ खटिया पर। कहो अम्मा, बिट्टी काहे लियाइ लायू? का भवा, ज्यादा तेज झगड़ा भई रही का? अब बिट्टी केतना दिन की ताई लाए है अम्मा? 10-15 दिन के बाद जइहैं कि अब यहीं रहिहैं? तोहरे बड़ी चिंता बा, रहिहैं कि अब जइहैं? इतनी दूर से आवत है, गर्मी में नाय कहती है एक लोटा पानी लाइ के दी। पूछे बैठी है नू। हमरे बिटिया का तो तोहरे टूटी परि गए, दबाई गयू। हम का करे दबाई जाई बूढ़ा, का हमरे कपारे बैठी हैं? अब का इतना तिखारती है? जा ठंडा ठंडा पानी वानी लइके आवा, मिठाई उठाई मंगाए हो कि नाय? दिया बिटिया हमार खाए, खाना वाना बनाए हो कि नाय बनाए हो? लावा दिया, हमार बिटिया खाए, भूखान बिया। हे देखा बूढ़ा, सबेरे से खटत खटत एम हमार खटिया खड़ी होई गए बा, जानी कि नाय? हाथ गोड़ हमार वैसे भंग होई गए बा। बिटिया तोहार कौनो रिश्तेदारी ना आहिन, अपने घरे आहिन। खाना बना के धरे है, कह दिया जाके लइके खाई ली। पानी धरा बा, पानी ले जाके पी लिए। ए नहीं तो आए हैं हुआं से जैसे जग जीत के बिटिया के लइके। अब बढ़िया कइ दिहू ना, घर दुआर छोड़ाई दिहू, अब बैठाए रहे यहीं जिंदगी भर। देखत है माई, भौजी कैसे कहत है। जानत ना हो बिटिया, हम चाहत ना रहिन कि हम तुमका लइके आई, और तुमका हम ले आए, वही से इन्हन का आग लाग गया है। टेंशन ना लिया बिटिया, इन्हन के बात तू ध्यान ना दिहो। चाहे ये सब जनी खाना पीना पूछिहैं, चाहे ना पूछिहैं, तू एक काम करियो, खाना बने धरे रहिहैं, जाए के परसी का खाए लिहो, जाए दाएं तुहे खाए के मन के ताई दाएं खाए लिहो। हाँ, अब कुछ बोलिहैं तो हमसे बतायो, टहल ना करियो एक्कौ। ठीक बा माई। चल बिटिया, हाथ मुँह धोए ली और खाना परसी खावा जा दोनों मिला, वहीं जे का जा रहे खोए जा रहे। छम छम नाचत आवै अवसान मैया, छम छम नाचत आवै अवसान मैया। काउ देखी मैया मगन भई है, काउ देखी मुस्कानी अवसानी मैया। फुलवा देखी मैया मगन भई है, कलसा देखी मुस्कानी अवसानी मैया। छम छम नाचत आवै अवसानी मैया। अरे बड़की जीजी, तू कहाँ चली गई रही? अरे दखिनाही, हम तो गए रहन दुदुरिया चबाए बरखंडी खिया। काहे का, काउ भवा? अरे जीजी, जवन ने डरी रहा उहै होई गवा। बूढ़ा अपने बिटिया के लियाई लाइन। अरे मोरी माई हो, सही कहत है दखिनाही। और का जीजी, बिया गुआ के लइके आए हैं, सब ठेला पर लदाई के लइके आइन। अरे मोरी माई हो, एकरे माने फुरे बुढ़िया बिटिया घरा छोड़ाई दिहिस। महू के लागत बा जीजी, एक ठेला सामान लइके आए हैं, कपड़ा लत्ता, साड़ी, लुगा, चप्पल, सैंडल, तब का दोबारा पठावे के ताई? अहि रे मोरी मैया रे मैया, गजब हमार बुढ़िया बौराई गई बा। बतावा जीजी, एतना नीक है नंदोई, अच्छा खासा पैसा कमात है और घरो दुआर सब अच्छा बा। दुइये बहिन हैं, अपने अपने घरे होई गए हैं, बियाह ना इनका करे के बा, खाली हारे गाढ़े आवत होइहैं। अब बहन से नाय रहत बनत बा। अब करइन का रहा जीजी, आराम से बनौतिन, खवौतिन, अपना खातिन, दुइ ठो नंद हिन, उन्हों आदर सम्मान करतिन, मनसेधू के देखभाल करतिन और रानी बन के रहतिन। अरे त काव करबू बहिनी, उहै निहात बा, जब जेकरे सुख दुख होए पकड़े रहे, कुछ करइन ना चाहे, तो ओकर कहूँ गुजारा ना होए। वही कहत हऊ जीजी, आइ गई अभी खपड़ी बैठी रही हैं, न कुछ करिहैं न धरिहैं, और अपने सबके जीव के सांस अति होए। अब तो बूढ़ा जाबे करिहैं रोज बाजारी बिटिया के लेके, चाट चाउमीन लाई लाई देबे करिहैं, खवबे करिहैं। अपने सब कहत रहन तो कहियो ना लावती रहे। और जान ले छोटके, अगर बिटिया घर दुआर ना छोड़ाए होइहैं बूढ़ा, तब तो ठीक ठीक बा। अब अगर छोड़ाए के दूसर बियाह कराए होइहैं, तब तो जान लिया फिर हम अब की बियाह में चवन्नी ना देब। ए दे जीजी, एक बियाह किहिन बेच के धई दिहे हैं, खेत बारी कुल गिरव धई दिहे हैं। अपने सबके मनसेधू केतना केतना कर्जा होई गा है, लोन तक लई लिहे हैं, पहिले उहै नाहीं भर पाए हैं, चले फिर कर्जा लइके बैठ। आ जानी का करऊ बे बाई बुढ़िया। हम तो जीजी खाना वाना बने धई देबे, लेकिन पूछे ना जा, मन कहे खइहैं, मन कहे ना खइहैं। और का हुआँ चलबू चिरौरी करे मन का, बड़ा नीक काम कइके आए हैं। कुछ दिन के बाद। भौजी सुने है, तू पैसा लइके बियाह करावत हू। हमरी ताईं ना सेट कर तू एकाध लड़की। ढेर दिन से हमार बियाह नहीं हुअत बा। काहे ना कराउब भैया, बताओ कैसन लड़की चाही? हमका देखती नहीं हू, हमरे हिसाब से अपन ठीक ठाक लड़की अपन देख लिहू। अगर हमसे सुंदरी रहे ना तबो चले। 1 लाख रुपया देबे तुमका हमार बियाह करउबू तो। ठीक बा भैया, बस एक दू दिन में तोहरी ताईं लड़की हम हेर देब। हाँ भौजी, बहुत दिन से हम यहर वहर दौड़त हई, कहूँ बियाह ना सेट हुअत बा, कौनो बढ़िया लड़की मिलती नाहीं ना, कौनो बढ़िया लड़की से हमार बियाह सेट करावा। अब कह दिहू कि लड़का के सरकारी नौकरी बा, अच्छा खासा पैसा कमात है, घर दुआर कुल बना बा, गाड़ी घोड़ा सब बा। अच्छा अच्छा, ठीक बा भैया, बस एक दू दिन में तुहें हम फाइनल कइके बताई। ठीक बा भौजी, चलत हई, जल्दी बताई। बढ़िया बा बहिनी, 1 लाख रुपया पाइ जाब, आपन घर दुआर तिनची बनवाइ लेब, यही मड़ैया वड़ैया हटाइ के बढ़िया पतरा धराइ लेब, न एक आध कमरा पक्का बनवाइ लेब। लड़की हेरे जरूरत का बा? पुरौआ मा जौन बनवारी है, उनका बहिनिया घर दुआर छोड़ के नैहरवा में तो आके बैठी बा। सुनत है ओकर तलाक होइ गवा बा। तलाक भा हुए बहिनी, चाहे ना भा हुए, अब वहीं से हम यही लड़का के रिश्ता भिड़ाई दी और जल्दी से 1 लाख रुपया कमाई ली। एक दिन बाजारी गई रहन, तो वहीं बनवारी के माई मिली रहिन, तो हमसे कहती रहिन, "बहिनी, कौनो लड़का हुए तो बतायु।" चली फिर लगन भिड़ाइन दी। अरे आवा, आवा चटकीला बहिनी, और का हाल समाचार? सब बढ़िया बा? हमार हाल समाचार बढ़िया बा अम्मा। तू अपने बिटिया के ताईं लड़िका देखत कहे रहू ना, त लड़िकवा हम देखे हई। अच्छा, अच्छा, देखे हऊ बहिनी, कैसे बा लड़िकवा? लड़िका त एकदम हीरा बा अम्मा, हीरा। आ जानत हऊ, सरकारी नौकरी बा, खेती बारी बा, घर द्वार एकदम झकास बना बा, गाड़ी घोड़ा बा। अच्छा, एकरे मारे बहिनी, हमार बिटियावा जाए त रानी बन के रहे। रानी ना अम्मा, महारानी बन के। हे बहिनी, लड़िकवा देखन कैसे बा, बलुआइल है हो, तू देख ली तिनची, हमार बिटियावा देख लिया। काहे से बहिनी जानतिन है, एक दाईं जरी है, अब बार बार हम जरे नाई चाहत है। एक दाईं बियाह किहन त मुँह फुकौना उछिन्नी गाड़ा सही निकरबे नाई किहिस। अब सोचत है, अब की बियाह करी बिटिया का, तब की ढंग से रहे। ये हमा का बा अम्मा, अब्बे फोन कइ दिया था, लड़िकवा चला आवे, देख लिया। ठीक बा बहिनी, बलुआइ लिया त यही लागे देखा देखैया होइ जाए। जतना जल्दी बिटिया के बियाह कइ दी बहिनी, चली जाए अपने घरे, वतने ठीक बा। काहे से जानत है, जब से हमार बिटिया आइ गई बाटे, तब से हमरे दोनों पतोहियन का मुँह एकदम फूला रहत है, सोझे बोलबे नाई करतीन, जानियो। सही कही अम्मा, परसन त आप होइगा हुए। हाँ बहिनी, बलावा लड़िका वक्त बताई। हेलो, हाँ भौजी। ए भैया, लड़की के माई से बातचीत होइ गए, उनका कहना यह बा कि तू चला आवा, लड़की तुहे देख लिया, तू लड़की के देख लिया, ओकरे बाद फिर रिश्ता फाइनल होए। ठीक बा भौजी, हम यही ओरिया आई भाई, बजरिए में हई, बस 5 मिनट रुका, हम आउते हई तुरंत। हाँ, हाँ, ठीक बा भैया, आवा। लड़िका आवत बा बहिनी, अपने बिटिया के बलवाई ली। बिट्टी, ए बिट्टी। का बा माई? ए बिट्टी, तोहरी ताईं एक ठो लड़िका देखत हई। लड़िकवा घर दुआर कुली बा, गाड़ी बा ओकरे, खेती बारी बा, और जानत हई सरकारी नौकरी करत है। ठीक बा माई, बड़ मनई घरे हमार बियाह कराई देबी, तब हम सुखे मा रहबै। और का बिटिया, बियाह कइ दी, जा अपने घरे रानी बन के रहा, एनहन मुँहझौसिन का मुँह जरी जाए। तोरे भौजैयन काय? हाँ माई, सही कहत है। जब नीक नीक साड़ी पहिर के आउब, नीक नीक बढ़िया कुल पहिर पहिर आउब ना, तब इनके सबके छाती पे सांप लोटे। प्रणाम भौजी। हाँ, आइ गए भैया, यह तोहार बूढ़ा हुए और वह लड़कियावा हुए। प्रणाम अम्मा जी। खुश रहा भैया, जिया नीके रहा। नीक तो बाय लड़िकवा। नमस्ते जी। नमस्ते, नमस्ते। ऊ उछिन्नी गाड़ा करिया करिया बानर जैसा रहा, लेकिन ये तो सुंदर है, कितना स्मार्ट है, ऊपर से सरकारी नौकरी करत है, यनही से हम बियाह करबे। एक दाईं मने एक नसीब गड़बड़ाए जात बहिनी, बार बार नाय गड़बड़ात। अब की त हम पक्का रानी बन के, ओकरे घरे बर्तन मांजे के परत रहा, झाड़ू लगावे के परत रहा, खाना बनावे के परत रहा। अब इनके घरे जाब त बढ़िया आराम से बेडे पल्ली रहब, सोफा बैठी रहब, नौकर लगाए दियो, सब नौकरानी काम करिहैं। भैया, हमार बिटियावा तुमका पसंद बा? हाँ माता जी, आपका लड़की हमका पसंद है। अरे अम्मा, अपने बिटियावा से पूछ लिया, लड़िकवा पसंद बा उनका कि ना? हमका ये पसंद है, हम करबे बियाह इनसे। लिया अम्मा, मियाँ बीबी राजी त का करिहैं काजी। हम तो कहत है अम्मा, जब लड़की लड़िका राजी है त फिर इंतजार कौने चीज के? कइ दिया चट मंगनी पट बियाह। हाँ चटकीला बहिनी, सही कहती हो, लेकिन बहिनी कुछ इंतजामत करे के परे, बरमाला मंगावे के परे, सेंदूर मंगावे के परे। चिंता ना करा माता जी, वका कुल का इंतजाम हम कई के आए हई। एका तो हमहू सोचत रहन है कि केतना जल्दी हमरे बिटिया के बियाह होइ जाए, हमरे पतोहिन के मुँह में करिखा लाग जाए। लेकिन लागत बा दमादो जी जल्दी आना है। चला काव करे इनका बा, कुछ लेके देखाइए ना, ना वैसे। भैया कुछ मांग जांच तो नाई ना, ना बाद में कहा कि हमका कुछ दिया नाई की। नाही, नाही, हम मांग जांच काव करबे, हमरे घरे सब कुछ भरा के जरा बा, कौनो चीज के कमी नाई ना हमरे घर में। जब भगवान कुल चीज देहे हैं तो का करे दहेज लेबे? अरे मोरी माई हो, जब इतना नीक सोचत है तो कितना नीक होइहैं। अरे ये तो पूरा देवता हुए देवता, अब की तो हमार जिंदगी मजे में कटे। अरे अम्मा, बिटियावा के जयमाल परि गवा, कुछ गौबू ओबू ना? हम काव गाई दुलहिन, तू भौजाई हुआ, तू ही गावा। फूलों की आज बरसात हो गई, देखो बन्ना बन्नी की शादी हो गई। फूलों की आज बरसात हो गई, देखो बन्ना बन्नी की शादी हो गई। बियाह होइ गए अम्मा, विदाई के इंतजाम करा। रे मोरी माई हो माई, दोनों पतोहुन का पता ही ना, बूढ़ा बिटिया के बियाह कई देही। जात है यही लागे भौजी, पहिले अच्छे से देख ली, बुढ़िया विदाई में कुछ देत त नाय ना, तब जिज्जी से जाके बताए। अच्छा माई, अब हम जात हई अपने नौके घरे। ए बिटिया, पिछली दाईं विदा किहे रहन तुहका तो खूब रोए रहन, अब की रोउब ना, काहे सबकी बड़ मनई घरे बियाह के है, अब की तू रानी बनाई जाती हौ रानी, तब की तोका हंस के विदा करब। ए बिटिया, लिया माथ बिंदिया सोने का, एका पहिर ली। अरे मोरी माई हो माई, ई तो जिज्जी के माथ बिंदियावा हुए। चला कौनो बात नाय ना, हमार तो नाय दिहिस बुढ़िया कम से। अने ले बिट्टी, नथियावा पहिर ले। अरे मोरी माई हो माई, ई तो हमरे बियाहवा के नथियावा हुए, जवन बुढ़िया हमका देहे रही। अने ले बिट्टी, हरवा पहिर ले। अरे मोरी माई हो माई, ई तो नौलखा हरवा बड़की जिज्जी का हुए। हने ले बिट्टी, तीन तल्ला ही झुमकावा पहिर ले। अरे मोरी माई हो, ई तीन तल्लावा झुमकावा तो हमार हुए। का हमार बुढ़िया कहाँ पाए गए? का तो हम कलुआ के बप्पा से चोरी चोरी बनवाए रहन। अरे मोरी माई हो, जल्दी जाए बड़की जिज्जी से बताई, नहीं लेके चली जइहैं। जा बिटिया, हंसी खुशी विदा करत है तुमका, जा राज करा ससुरे में। जाओ बेटी खुश रहना, ले लो आशीष हमारा, बस इतना ही संग था तुम्हारा हमारा, तुम्हारा हमारा। जाओ बेटी खुश रहना, ले लो आशीष हमारा, बस इतना ही संग था तुम्हारा हमारा, तुम्हारा हमारा। अगले दिन। कहो बूढ़ा टूढ़ा, ई बतावा, हमसे बिना पूछे हमार गहनवा काहे दिहो अपने बिटिया का? आ कहो बूढ़ा, केतना गहना हमका देहे रहो, जौन उठाई के वही मा से बिटिया का अपने दे दिहो। हमरे भर का हइये ना रहो, ई मा से बटनी बांट दिहो। ए, अबहीं काहे खजुआवत दूनो जनी? अब खजुआवा ऐसे, अब जौन दे दिहन तो दे दिहन। दे ना दिहो बूढ़ा, कल्ले में हमार गहनवा मंगवाई के हमें दे दिया, ना फिर भलमनसी बिगड़िन जाए। हमार झुमका, हमार नथिया, हमका चाही तो चाही बूढ़ा, ओका बताई देती, चाहे अपन हमार बिटिया के जौन देहु ओका दिया, और ना तो हमका गढ़वा के दिया। बतावा, हमार नानी हमका नौलखा हार देहे रही, अपन निशानी। तोहरे बूत रहा बूढ़ा नौलखा हार दिए का? इतना महंग सोना बाटे, हमार करोड़न का हार बाटे, एका दे दीन अपने बिटिया के उठाई के सट्ट से बूढ़ा। दे तो दियबे करब मोटका, का करबू? अब गए हमार बिटिया लइके, अब कुछ ना मिले तोहरे सब। बहुत दूनो जनी हमरे बिटिया के देख के जरत रहे ना, गए हमार बिटिया रानी बन के रहे, जौने घरे बियाह कई दे है ना, महारानी बन के रहे। तोहरे सब जनी का जानती हो कि हमार बिटिया बर्तन मांजे, खाना बनाए, कुछ ना करे हमार बिटिया। सरकारी नौकरी वाले खिया के है, ऐसे ऐसे पैसा गिन के फेंके, ऐसे नौकरानी सब काम कई दे हैं। जब हमार बिटिया आई नइहरे, तो जवन जवन गहना पहिर के आए, जवन जवन साड़ी पहिर के आए ना, तो तोहरे दूनो जनी आंखें देखे न होबो कब। खूब पहिरे ओढ़े और तोहरे दूनो जनी जराए, घबराए ना। अरे माई रे, माई रे। का भवा बिट्टी? अरे मोरी मैया, हमरे करमवा में अगिया लागिन बाटे। रे मोरी मैया। अरे का भा बिटिया, भवा का? ए माई, ऊ छिन्नी गाड़ा सरकारी नौकरी नाय करता। हाँ, तब का करत है बिटिया? गिट्टी मोरंग ढोवत है अम्मा, मजदूरी करत है। का कहियो बिटिया? हमसे कहत ऊ छिन्नी गाड़ा, चला कपड़ा वपड़ा निकाल के धई दिया एका, साड़ी वाड़ी, और चला नरेगा में काम करे। अब बोला बूढ़ा, और बियाह करबू बिटिया के? पहिलका छोड़ी दूसरका किही, और दूसरका छोड़ के तीसरका कई दिया, तीसरा छूटे चौथा कई दियो, चौथा छूटे पचवा, पचवा छूटे तो छठवा, छठवा छूटे तो सतवा। ऐसे ऐसे अम्मा महाभारत के टीम इकट्ठा कई दिहु। आ जबले 10 दमाद होइने जइहें तबले मानिउ ना। अरे मोरी मैया, हम का सोच के बिटिया का बियाहवा कई दीहन रे मोरी मैया। पहले भले तो पहिलका ही रहा माई, कम से कम बहिरवा से कमाए के लायक दियत रहा, घर में बनावेन खाए के रहा। ई तो छिन्नी गाड़ा घामे घामे हमका झुरुआई डराए। चिंता न करा बिटिया, रोवा जिन, बिहान चलब हम पहिलके लगे। चिरौरी मनौवत करब, अब कह दिया भैया जवन होई गा तवन होई गवा, अब हमरे बिटिया का राखा। आज आए अम्मा, तुहू झूठा टेंशन लेती हऊ। एक ठू छूट त दूसरा किहू, दूसरा छोड़ तीसरका कई दिहू, आ तीसरका छोड़ दे त का दुनिया खत्म होई गवा? बहुत लड़िका मिली है। और का अम्मा, जबले एक बिटिया नौ दमाद न होई है, तबले बंद न किही। देखती हऊ बहिनी, हमार बिटिया तीन चिप गलती काव कई दीस, ये भतार काटिन मजा लियती हैं। Oh, no, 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 no.